हे मोरे तंत्र देवता, यही में हमार पेट भरत रहा। हाँ, एका सब खोल डरावत हैं, बतावा। ई खरमसो आइ ग बा। हे भगवान, यह एक वरदान दे देते, खरमास कभो न लागत। खरमास भाई हमार जियरे जानत भगवान, कैसे हम बिताई थी। ई के बैठा बा यार? तू हियाँ का करता हो? का भैया? तू तो यार कल पाती में बहुत देर ले खात रहा। हाँ भैया। नेवता रहा कि ना रहा? अरे तोरे सब का करे आए हैं भैया? अरे टेंटवा खुले ना जाए, अंते लागे भाई। अरे मोर भैया, टेंटवा रहाई देते खोले के भैया। अरे राजू, अंते लागे बात के रहा दी। अरे भैया, सब इतनी बढ़िया व्यवस्था रही, काल हियाँ देखा था, बढ़िया बढ़िया खाए के मिला रहा भैया, खाएन। अबे साले। अब ई सब खुल के चला जाए भैया, कैसे होए फिर? अरे तो खुल के अंते लागे ना, अब का ही हरदम लाग रहे। हाँ, जब कहूँ टेंट लाग रहा था तो हमें बड़ी खुशी होत है। हाँ, खुशी बात है ना। लेकिन भैया जब खुले लागे तो फिर जान ला, हमें बहुत रोवाई आवत भैया, हमें बहुत दुख होत है, जान ला। अरे राजू, ई कौन दुख है, तो समझ ना पावत है। भैया लाग रहा तो बढ़िया बढ़िया खाए के मिला था यही में, यही में पेट भरा था भैया। हाँ। ई खरमसवा हमें बहुत परेशान करे बा भैया, बहुत दुख देहे बा भैया हमका। खरमसवा? हाँ भैया। मतलब? अरे, ये हर 6-6 महीना प आइ जात है और शादी ब्याह सब बंद होइ जात है और अब का बताई भैया आपका। मतलब यही शादी ब्याह में पेट तो भरत है का? हाँ भैया, भाई, मेरे मन के बात कहा भैया। छोड़ा भैया, तुम्हें तो खब्बू आदमी।